असल में जौन तहार नीचे वाला दांत है ना, यहीं चढ़ चढ़ पौंग पौंग ऊपर वाला दांत खात है। ए डॉक्टर साहब। हाँ। बहुत दर्द होए। दर्द ना भैया, हम बिना दर्द के दांत निकाल सकित है। कैसे निकाल? यार, ऐसे निकाला जात दांत? तो का हुआ, दांत निकाल तो ही। कहो, अब कैसे है तबीयत? बढ़िया है डॉक्टर साहब, एकदम मस्त है। ए, जब बढ़िया तो का हियाँ आया है? अरे डॉक्टर साहब, माई आई है ना, पिरात लिबरवा फिर। देखी यार, हमका लगा सूजन आया है। हाँ, जौन आटे पता ना कैसे दवाइये देता, तनिको आरामे ना होता है। दवाई हम सही देते, स्टिंग पिए छोड़बे न करबे तू। कब का बंद कर दी नहीं, अब रेड बुल पी थी। हाँ, तो ई सब पीबे तो ऐसे होबे करे, एकर सब परहेज करा, समझे? दवाई दे देते उहे खा। दवाइये डॉक्टर साहब पीस के देहा। कहो का देला भा, का जौन तोका पीस के दवाई दी है? का करी डॉक्टर साहब, खड़ी गोलिये जौन गटइया में फंसा था हमरे। निकिता, एक दवाई जा सिली पीस के ले आवा। ए डॉक्टर साहब, हाँ। ना दा घरे जाइए परेशान होइए, तो हमका वैसन दे दे, हम जौन पानी में घोर के पी ले। हाँ, तो ऐसे कहा है ना। कहते डॉक्टर साहब, हाँ? अबकी आराम होइ जाए ना? अब धीरे धीरे आराम होइ भाई, एक बार से ना होइ जाए, बतावत हा तू। चला ठीक है, मसालेदार चीज मना कर दे, मन बहुत लहरियात खाए, पर का करी, बहुत खानी थी। ले। कै रुपया भाई? 20 रुपये। ले। अब का आवे का डॉक्टर साहब? अरे यार, दवाई खत्म होए तो आया। चला ठीक है। का बात होगा हो, मुंह लटकाए है? डॉक्टर साहब, बुखरवा आराम ना है भावे। आराम ना भा? ना है। यार, दवाई बहुत अच्छी दिन रही। तनिको ना आराम है। हमका ला दोपहरे में घूमत है तो का आराम होए? डॉक्टर साहब का करी, अब वहीं आवत हैं, वही घमवा लायक है बस। तोरे तो यार अंदर से बहुत तेज बुखार है। हाँ डॉक्टर साहब। एक काम कर, पहले एक सुई लगे तोका आराम मिले, दवाई तोका देत है। डॉक्टर साहब। हाँ? बिना सुइये का आराम न हो पाए? अरे यार, सुइये रहत कंट्रोल होइए, तब दवाई आराम करे की। बहुत पिरात डॉक्टर साहब। पिराए ना यार, अपने मामा घरे कहती लखत रहे बस। निकिता, ले जा इनके अंदर सुई लगावे की तो अंदर चला। जा। रात डॉक्टर साहब। अरे यार, अंदर जाबे ना जनाए। डॉक्टर साहब। हाँ। पिरान तो नहीं, लेकिन एक भारी बतावत है तनी। असल में दवाई अंदर गए ना, तो अभी कुछ देर तक लोडिंग बताए वो। लेकिन बहुत नीक सुई लगावत है डॉक्टर साहब। तो ओका कहे तब लगवा लेता, तू डरा रहा था, सुई अच्छा लगावे करती। तू काहे ना लगौते डॉक्टर साहब सुई? असल में सुई लगा तरबूजा भी हमका कम है ना। तरबूजा? अरे यार, तजुर्बा कम है। अच्छा। हाँ। का बात हो, का हो? डॉक्टर साहब, दांत पिराता है। मुंह खोला। अबे हमार नहीं, आपन मुंह खोल। खुले ना, बहुत पिराता है। का इलाज वैसे होई जे का? अरे यार, तोहरे ऊपर वाले दांत में एकदम मकोड़ा खा लीन है। तहार नीचे वाला दांत निकाले के पड़े। डॉक्टर साहब, जब ऊपर वाले दांत में मकोड़ा लागा है, नीचे वाला काहे निकल बे? असल में जौन तहार नीचे वाला दांत है ना, यहीं चढ़ चढ़ पौंग पौंग ऊपर वाला दांत खात है। ए डॉक्टर साहब। हाँ। बहुत दर्द होए। दर्द ना भैया, हम बिना दर्द के दांत निकाल सकित है। कैसे निकाल? यार, ऐसे निकाला जात दांत? तो का हुआ, दांत निकाल तो ही। हमार मजा ना ले, बता देता है। उखाड़े के है उनका है। उखाड़ा फिर। ए डॉक्टर साहब। हाँ? निकाला उखाला जिन एकर दांत, हमका दवाई दे दे, कैसो बच जाए बस। हमका का दे दे दी, आराम होई जी, फिर पिराए था पे आया। तो कौन दवाई देबा जौन पिराए? भैया, जब एकदम कादी मकोड़ा खा ली ना, उखाड़े के पड़े तो। उखड़वा ले भैया। अरे यार, पिराए भैया, काहे के परेशान करे यहाँ? हम उखाड़ दी। अच्छा। पहले आपन इलाज कइ ले, आया दूसरे का। कहती भैया। हाँ। वो उनका लिया जाए ना, बहुत बढ़िया उखड़िहैं कही जान। ना यार, भरोसा ना है ना भाई। अरे यार, हमरे सुई लगाई ना। दांत हम उखाड़ी थी, सिर्फ वो सुई लगावत ही बस। सुन्न का सुई लगवा ले, सुन्न का सुई लगवा ले जाए की। यार, इनका कथा बिना रख के, हाँ, डॉक्टर साहेब। 50 रुपये बा भैया। बड़ा महंगी दवाई दे है डॉक्टर साहेब। अरे भैया, मोट मोट कीड़ा पड़ा, ओका मारे बरे अब दवाई महंग लगबे करे। खाने ला तू आपे भैया। ए डॉक्टर साहेब। हाँ। 20 रुपये ले ला, 30 रुपये बाद में ले ला। अरे यार, हो तो दे दे के दोबारा देत है। अरे यार डॉक्टर साहेब, बोलवावा जिन ज्यादा यार, फिर आप। दे दे भाई, सुन कह के। कितना भाई हमारे डॉक्टर साहेब? साहब है 100 रुपये। आराम हो जाए भी इतने खुराक में। अगर ना आराम हुआ ना, हाँ। फिर हो गए सुई, फिर एक दाएं लगवा दे, हाँ। अरे तो भाई यार, कहे पिराए, बहुत पिराए, अब आए सुई लगाओ, फिर हो गए थे। मतलब बहुत नीक लगावत ही ना। बहुत नीक लगावत ही। जब आराम हो जाए थे, हम निचका जिन पड़े। ले, 100 है, यो है। चलो, ठीक है, जा। चलते डॉक्टर साहब, हैं? जा। नमस्ते डॉक्टर, आए। यहाँ से निकल ले है। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। का बा, जांग लाग का? नहीं डॉक्टर साहब, बवासीर हो गया हमको लागत है। बवासीर? हाँ, बैठे में बड़ा दिक्कत देत। अच्छा। दवाई दे देते, आराम हो जाए। चाचा, मिर्चा कम खावा करा। तो का मैं चाचा लागत है? अबे हमार बियाह ना भा। अरे यार, तोरे लड़के जनात है। अरे वो खाए पी शरीर यार। तो चाचा का आदमी है। डॉक्टर साहब कहत रहे, हाँ? मैडम जी कह रहे तो उनके मैं बुखार चेक कर लेती। मतलब ये बुखार चेक करी, हम ना चेक कर सकी थे? आप तो हमेशा करत हैं, आज नहीं तो इन्हें। रुका, चेक करते ही। 10 रुपये फीस ज्यादा ले लेंगे और का हो? फालतू दिमाग जिन खराब करे, बार झड़ चुका है, आए है ये बे। मैडम जी चेक कर लेता नहीं के? एक काम करे, इनके ले जाए अंदर, पहले सुई लगाओ तीन चार ठे तो बताई। चला चाचा। तीन चाचा कहीं यार, डॉक्टर साहब का कहता यार। तू देखे वैसे दिखाते हैं, चाचा ना कहा तो का यार। अरे अब बार झड़ गई का करी, एक तो कोनो इलाजो ना बताए तो उसे कितना दिन खाए रहे। हाँ, दवाई खाए रहे तो ना जा मत, का करी अपन। यही चेक कर ले। चेक कर ले। सुई उई ना लगा, पहले चेक कर ले, ओकरे बाद। हाँ, आहे? 101 डिग्री। बस, बुखार उखार ना नहीं है। फालतू वे हाथ पकड़वावत हैं। ना, हम कहे चेक करवा ली, मान ला, पकड़न हो तो। ला दवाई। कै रुपये भाई? 40 रुपये। डॉक्टर साहब, पैसे ना लाए। पैसे ना लाए, पैसे दे दे, तो ये जा। अगली बार आप जोड़ ले। अगली बार ना आए। ना लीने डॉक्टर साहब, मोबाइलियो ना लीने, फोन पे कह दी। यार, हम जिम्मेदारी लीने है के सबे के? लिख ले, आए तो परमानेंटली। दवाई ले जाबे, अच्छी अच्छी बताओ, ये पैसा लिख ले। चलते डॉक्टर साहब। चला।